आयन जब देखा तब कहूँ ना कहूँ घूमत रहत है। इधर का सही से कहा ना कि गन्ना देख लिए, गन्ना सीधा होता, टेढ़ होता है, कोनो कुछ ना करे कहा। और टमाटर साला जब देखा तब साला छोट छोट होता है, इतना बड़ा ना होए, नहीं सके खान। रुका, आज मिले आवे का दिन घरा। ससुर का बताई, जब देखा तब इतना बुढ़ाई गेन, लेकिन ई ना कहा कि बाप का अपने एक लाठी के सहारा दे दिए। समझ में ना आती, इनके का कर रही हैं जिंदगी में अपने। अबे ए भैंसवा, इन्हें जब देखा तब साला घर में कहीं कहाँ सोवत रहत है। अबे साले। या भैंसा इस होई का गधा है, ससुर ये सोवत हा तू। का बाबू, और का करी? और कितना हम का चाहता, कर्जा हो जाए। चल भाई, चल, पहले यहाँ। का बा? बैगन। साले, रुक, रुक। का बा? का बा बाबू? परदेसिया निकल ले रात ही, जब देखा तब सोते रहा ससुर, कोनो काम नाम करे में कहा, एक तो पैसा का तक मदद करे, बनाई तो रहा था, एक तो बंगला बनवाया, ना बनवा पाता। तो का बंगला चाहिए ना? घर चाहिए हमरे पैसा के। अच्छा। एक मिनट रुका। ठीक है। देखी जैसे ससुर का करे घर में बाटे, आवे तो पहले, फिर बताई दिन के हम, समझ ना दिन सकते हैं, आवे। ले। ई का भाई? देख ले। अबे साले। अरे बाप रे। ई का भाई रे? ई घर आता है, तुम तो कहा, हाँ? अपने मेहनत से घर ना बनाए, बनवाए तो दे यार। ई कौन घर हम, घर? निकल ला ससुर, बाहर तही। और आजकल घर दिखाना पड़ा। घर बना ससुर, हट। चल जाइए रात तीन। और एक तो दिन एक कदम ना रखेंगे, ठीक है? अबे साले। अब एक ही अरे। समझ गया। देखा पकड़, लेके चला जा। देखा बुढ़ौनो, गौनो, गौनो जाब, यही गौनो में रहब, इतना चोरी करब ना, ता नकिया ना, ता गणियो कटवा देब। अच्छा। हल्के में लेत है। तू देखा तू। हाँ, बुढ़ौनो अपने आप का काफी का समझत रहत है। ए बे, ए, ई का करते हैं? अरे यार, कुछ ना करत रहे, देखत रहे कितनी गरु बाई लकड़िया। लकड़ी गरुआ देखा था, कब पेलवैया रहे हो का? हाँ, पेलव ना हो का हम, ना, ना है, इतना कमजोर ना है हम, समझा कि ना? अच्छा, ठीक है, लेकिन तू ये कपड़ा उपड़ा कहाँ गंदा करके ले जाता भाई, ये टांग के? अबे, हमार बाबू एक नंबर का चूतिया, चूतिया। का बका करें? इतना बढ़िया सोवत रहे ना, आए पहले जोन मुका की सारा पिरात आवे तक का। अब कहे ससुर भाग जा हमरे घरे से, और तै अपने पैसा के, अपने कमाई के को घर बना के दे ना है। हाँ। यार, उनका घर बना के दे, अपने मेहनत से, अपने कलम से घर बना के दे। तो फिर? अरे यार, तो फिर का? वही तो कचरे लागे, गरिया लागे, भगा दे यार, मार के हमें। अरे यार, यार, तुम्हारो घर में बात है। मोरो घर तेरे को इज्जत ना है। हाँ, ऐसे मतलब हमारे पड़ोसी वड़ोसी जो ना, हाँ। परदेस जाता कमाए खातिर, और हमारे घर का आता तो जात परदेस कमाए। करी, करी का हमें समझ ना होता है। कुछ ना है, जानता है? हाँ। सारे ते लड़की छेड़े एकदम ठीक है। चेहरा बने, और हम चोरी करब। इनका सबका सारे जना घरे वाले के एकदम बर्बाद कर देगा, ठीक है? समझ गया। जो ना अपन नाक बचा होता ना, गणियों ना बचे उनके। ये बात सही कहा, दोनों मिली मिल के छिनरिया करा दे और दोनों मिल के चोरी करा दे। और का, ना कौनो घर बचे, ना कौनो लौंडिया बचे। हाँ, और रात रात को रोडे बची जाते हाँ, हैं सब जात यहाँ ससुरी ना, इनका सबका, सबका उठा ले बजे। लेकिन लकड़िया के कहते? अरे लकड़िया छोड़ा, हम बैठे खुदे। अरे मार दे हो जाए लकड़िया ना, यही शुरुआत कर दी। देखे का समझते हैं अपने आप का। हाँ, पूरे गांव भर ना बेइज्जती करा देन, बताइए। पूरा एकदम ढंग से बेइज्जती करा, हाँ, पूरा, पूरा। लौंडिया उंडिया वैसे खतरनाक चुम्मा लेके काट ले बजे पूरा एकदम, जोता ओठो, ओठो पूरा। ओठवा का सब, सब पाए, सब काट दे, हाँ। सब काट दे? हाँ, पूरा लाइटिए काट दे, हाँ। हाँ बे। का बहुत दुख हमारे यहाँ ना। हाँ। चलो तो आज उनका नाक कटा दी पहले। गजब बेइज्जती है। उनके जोन पड़ोसी में घरा है, वही वाले में चल के चोरी करी। वहाँ बहुत पैसा वैसा है बे। हाँ, चल। अब चोरी करे डीजे बाहर। वाह, सही चल, एकदम पहले यहाँ एकदम मजाज हो जाए, बन जाए मूड। अबे, लेकिन देख, हाँ? गौना में सब घरा बनवा ले यहाँ। अबे हाँ बे, ये सब पूरा बड़वार हो गया, अपने सब भिखमंगा रह गए। या। अरे साला गेटवा खुला हुआ। अब तो मजा आवा तो ये सब मुझे अच्छा। साउंड चल तो बात है। चलो, सिस्टम हुआ भाई, भैंसा इसके सोता सो देता। चल, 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 चल पर, चल पर। ये कितना मोटा हुआ ना, साइड में। सुअरी खाए खा मोटाना ना। हमको सिखा रिया है। भाई। कौन गाना वो देता था? अबे बजा कौन तगड़ा वाला? उहे ना बजी का मुन्नी बदनाम हुई। बहुत बदनाम हुई चुकी बा। अब मुन्नी नहीं ना बदनाम अच्छा, अबे राजा, राजा करेजा में। हाँ, बढ़िया कस के सैया वाला। हाँ। वही लगा, लगा, लगा। अरे बेटी चोद के। ए, ताहे पिछवाड़े में तो धुआं निकल जाएगो। कदी बहम पाल रहे हो बेटा? अरे बाप रे! आज सारी बहन। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? Oh my God! अभी मजा आएगा ना भिड़ू। तो रुको जरा, सबर करो। अरे बाप रे! अबे साले। बैगन। Oh my God! कहे कौन है ते सब? ए भैया, टेंट वाले। आप लोग कमा के का कुछ नहीं, आप लोग टेंट वाले हो। तो है गलती है, अगर शादी ना करे, हाँ? रेलवे मरा है। ए भैया। अच्छा, ठीक है। सारे, क्या काम? ये तो सारे। ए, बस करो ना, छोड़ तो, एक ना मारे ना। करे हमार चोरी कर देते हैं। उठ सारे। आज। हमार से चोरी करे हो, वो मार साला साउंड बजाए हम हमारे। देखा ना, देखा था, क्या करें, क्या बचाओ थे हम। चला जा, सालन का बहुत मारे। बस सोना चांदी। ज्यादा जरूरी है तो सोना चांदी है। पैसवा? अरे पैसो तो लेवा दे, हर चीज लेवा दे। कुछ ना छोड़ा जाए, चलो। चलो। अबे साले। आए? अबे दूरबीनिया कहाँ पाए बे? अरे हम कहीं देखी ताकि मैं तो देख ना पाऊँ, दूरबीनिया ज्यादा दूर तक दिखाई। हाँ, रतिया भी, रतिया वाली दूरबीनिया का है? और का में बड़कना लेंस लगा है। कैसा लगा मेरा मजाक? और तो आपको देखी। अच्छा, लेकिन तगड़ा हुआ अभी। हाँ बे, एमा बहुत सोना चांदी रखा होए। बहुत बड़वारे लागत रईस के घर आई। तो फिर का रख दिए किनारे। ए? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ये देखा। यही नहीं, अभी और सुनिए। अबे हे, अंदरवा से बंद करे सारन, का लागत है? हो सकत भाई। लेकिन ससुर ऐसे पीटबत मान ला आज नहीं तो पहले नहीं तो है। अबे हाँ, एक दिमाग ना लगाए, हाथ चला। चीटिंग करता है कहीं तू। चोरावा जाबे? नहीं किया जा। ओके? हाँ। चल, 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 चल। चल, चल। नहीं होते। अरे माँ जानी कहाँ पे है? तो, अब कैसे चढ़ा जाए? ते हमको एक ऊपर चढ़ावा, ढकेल, हम चढ़ जाई। चल। ढकेल, चल। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। इसके ना ऊपर ढकेला सही से। चल। चल। ए, उठा ले रे बाबा, उठा ले रे बाबा। हट सारे, आओ कैसे ढकेली रे? जैसे उठावा पेड़ चढ़त कहीं। मुझे अमीर को नहीं रे, हाँ। ये दो गरीबों को अरे उठा। हट। ए, कहाँ भाग गए भाई? ससुर इतना देर ना ढकेला, पिरा लगा तो अबे। अबे हट, तेरी जिंदगी बर्बाद यार। रहा दे उधर ऊपर चढ़ेगा। जा कौनो चीज लेके आ, एक दरवाजा काटा जाए। ओकर ढकेल के देसी। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? बहुत ज्यादा, बहुत मोट मोट है ये, और हम दरवाजा ढके रहती हैं। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ले भैया। यहाँ ससुर दिमाग में काम ना करता है। तार तो बहुत काम करता रहा तू तो। हाँ, दूरबीन ले लो, दूरबीन, ये दूरबीन देखा दिया। मजाक से भाई। फेंकवा दे ससुर के, फेंक दे। अब वो फेंके आ, कहे मैं सोना चांदी है, दरवाजा ना देखे कैसे है? हम ईंटा लेके होते तोड़े खातिर। बंद करो, हाथ जोड़ के मैं। आज तो बिना हम एमा सोना चांदी उठाए जाब ना। ले ईंटा पकड़। हाँ। अब तेज से मार पूरा। तेज से? हाँ। अरे ए, इतना तेज से ना, आराम से, आराम से। आराम से? हाँ, ताकि कहूँ सुन ना पाए गाँव वाला। ठीक है। क्या करूं मैं इसका? क्या करूं? हगना है का? हट। ऐसे, ऐसे हाथ लगाओ, ऐसे फोड़ लेना। अरे, टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। ना टूटत। तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं। चाचा, चाचा, अपने सब नौता खाए चावल लगा अगर हन, ये सारे लागत इनका साल इनका देखा, आज गाँव हम नौता खाए चला गए, हमरे घर में चोरी करे, रुका तेरी माँ का बताओ तो एक एक जने। मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा है। मार, मार, और जोर मार, दे। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। माता चोद हियाँ का करते रे? ए भाई, ये तो घर वाला खावत रहा यार। I am sorry, बाबू। भोसड़ी वाली, ऐसा समा घर रखा रहे रे? अरे, वो तो तलवा तोड़ के जो चंद्र भाई के रखा है ताकि चोर वोर ना हो, चोरी ना करे भैया। बहुत मच्छर काटत रहे एकदम। बाहर बहुत मच्छर काटत रहा। एसी लगवा दी, एसी। हाँ, ये लगा, लगा। हाँ।